तोहे दुइनो जनी कौनो काम बूत नाई है? होइगा सबेर घरे घरे घर दुआरिया दिए लागू हैं। बूढ़ा नैहरे गए हैं। हियाँ हम अकेल कइ कइ मरत यही। पता चली चाय पी पी दुनो जनी गाँव में निकल गए। कहाँ गए रहू दुनो जनी? ए मोर बड़की जिज्जी, हम कही थी ना, अगर गाँव में ना जाई त कौनो खबर ही ना मिले। गयन भला इतनी नीक खबर मिली। अब्बे तुहें बताई दिए तो तोहार सारा गुस्सा उतर जाए। और ये बड़की जिज्जी गजब होइगा। नाहीं, नाहीं, हमें नाहीं सुने के। तन्हन यह करत है, रोज रोज हमका बहकावत है कि बड़की जिज्जी ई होइगा, बड़की जिज्जी ऊ होइगा। दिन भर घूमिए, जब खा पानी बनाए लेबे, तब आवत जइहे, बस एक ठो खबर सुनाए दइहे, हम खुश हो जात। आज हम ना सुनबे। कसम से कहत हई बड़की जिज्जी, खबर सुन के ना तोहार जीव प्रसन्न हो जाए। कौनो बात नाहीं ना, ना सुने के मन है ना सुना। अब आज तू खाब बनाए यहाँ पूरा अकेले तो रिसियान रहबे करबू, कौनो बात नाहीं ना। हाँ, रहे दे ललकी, ना सुनाओ, आज रिसियान यहाँ कुल याद है। हम ही कही थी जिज्जी, अब तू एक्को टहल न करू, जा हाथ गोड़ धोए के बैठा, हम खाब परस के लावत ही वहीं दिए, खायू पियू और कुछ जिन किहू, लेकिन तुहें बताई ना, जवन खबर यह जाए दे, तोहार ना मन है ना सुना। लागत है भतार काटिन बतउबा ना करिहे। ला तनी गुस्सवा ठंडा कइली, सुनी लेई। और ना सुनब तो दिना भर दिमकवा में यह चलत रहे कि का जनी कवन बात रही, नाय पता लाग, जीव अटका रहे यही में। हाँ, नहीं तो हमहू कम पर पंचिन तो थोड़ी यही। हमें जब तक कौनो खबर ना मिलत, तब तक हमार जीव लटका रहत है। इन्हन दुनो जात ही घूमे, वैसे इन्हन का आज खाब नाई बनवे के रहा, वैसे नाई बनवे के रहा। हाँ, नहीं तो। का सोचत हू बड़की जिज्जी? अगर सुने के होए तो बतावा, नहीं तो चली हमरे सब अपने टहल में लागी, अतना टाइम ना है हमरे। अरे ललका चला, जानियो, ना सुनिहे ना सुने। का खबर लाया है, बतावत जा। एहे कह के पलझा लिया तू हमका, हमार कुल रिस उतर जात है परपंच सुन के। जनती नहीं है कतनी परपंची यही, अब करे से ज्यादा सुने में हम इंटरेस्टेड रही थी, है नहीं तो। कि जिज्जी पहिले खुशी हुआ, चेहरा पर से भौं जौन ताने है कब हटावा। तो माई लवा गए भतार काटो, न करे के न धरे के दुनियन के फितूर बतावत, एक ठो बात बतावत है, पहिले खुश हुआ तब बताइए। यह कह के रोज हमसे काम करावत हो तू दोनों जनी, कुछ हिंद खोज जा। खबर तवा सुकलाइन काकी खिया के। सुकलाइन काकी के बेटउआ परदेस से आए बा, निरहुआ। जिज्जी, वह मझिलका बेटउआ का नाम बा? निरहू घुरहू का नाम बा उनका? घुरहू नाम बा, निरहू नाय। वास्तव उनका नाम श्याम प्रकाश है, लेकिन घुरहू घुरहू कहा जात है। का होइगा निरहू का, घुरहू का? अरे मोर बड़की जिज्जी, आए हैं जब से, तब से दुआरेन पहुड़ा थे, घर में ना जाते, खटिया दुआरेन बिछी है। और उनके जौन महतारी बहिनी यहाँ सुकलाइन, सुकलाइन के बिटीवे, मुहारे के मोट के पर्दा टांग देहे यहाँ। हाँ जिज्जी, पतोहिया घुरहू का दिया खाए का तरसत ही। आए पारे भवानी का, काहे बेटउआ पतोहिया के दूर किहे यहाँ ये दुई जनी? हाँ, नहीं तो। मने पतोहिया न देखे बेटउआ का तो के देखे? बियाह गवन कइके लाया है, आखिर कहाँ पतोहिया चली जाए? बेटउआ से काहे दूर कहे देत यहाँ ये माई लोग? अलगे रची यहाँ बूढ़ा उनका बिटिया। वह तो बड़की जिज्जी, वह बतिया सुने लागेन हम सब। तो का केहू तोहसे सबसे कहत रहे? तू सब कैसे जानी हो? काहे सुकलाइन के घर के राज कोई जान ही नाहीं सकत। हाथी मार के दांत उचारी लइहे, लेकिन का मजाल है कि कोई उनके घर के खबर ही ले ले। अरे मोर बड़की जिज्जी ने पतोहिया जवन डरामा फैलाए बा मोर जिज्जी, का बताई, लाठी उठाए ले रही बिटिया खातिर। हाँ बड़की जिज्जी, बूढ़ा का तो हम बचाए लेहन, ना आज हंगाई के धई देव। कहे तू दूनो जनी हमरे मर्द मेहरारू रखावत, टाटी बांधे हा बीचे मा। बियाह गौन हमरे साथे बाबा, दुआरे तू सभे लइके उनका बैठी रहबू, घर मा ना आवे देबू। अरे मोर जिज्जी का बताई, खा पानी दुआरे पहुँचावत यहाँ माई बिटिया, कपड़ा लत्ता दुआरे धोवा छाँटा जात, वहीं पहुड़त, वहीं तौलिया साबुन सब पहुँच जात है। घर के ओर न जाए न आवे। बड़की जिज्जी, जवन मार होए जात रही, तो कहा हम लठिया पकड़ी रहे, ललका बूढ़ा का अपने पिछवा लुकवा ली ना, आज हंगाई दिहे बात। अरे या मोरी माई, जवन खबर लावत गऊ तू सब। एक बात बतावा, लेकिन काहे करत यहाँ तू सब? ना पूछो बूढ़ा से काहे अलग करत यहाँ दोनों का? अरे कहा थी ना, हमार भैया अबहीं पढ़त तो है परदेस मा, तो अबहीं कौनो पेपर वापर दियत है। कहत रही भाई साल 2 साल मेहरारू से दूर रहिए, तब पढ़ लिख के अधिकारी बन जइहे, तब मेहरारू के साथे सोइहे। अच्छा, ई बात हमें पतोहिया बतावत रही कि 1.5 साल होइगा हमका आए, लेकिन हमें कब्बो पहुड़े बैठे नाय देत जाती अपने मर्दे के लगे। अब घर में पहुड़त रहे तो ये इनका सबका बेचैनी धावत रही, ये लिए दुआरे के हैं वही, वही गवनैया के निहाद। एक बात बताई बड़की जीजी, ई तो सत रामो राम अन्याय न्याय। एक बात बताओ, अगर तुहका पढ़ावे लिखावे के रहा बेटवा, तो तू बियाह 2 साल बाद करतू। का करे भाई बियाह कैलहू जब तोहार लड़का पढ़ते रहा तो? और सही बात ये, जियत माछी कोई लीलत है, अपन मर्द रहते हुए भी कोई अलग ना पहुड़त। ई तो बूढ़ा के बहुत गलत बात यार। चला, लेकिन तोहरे सब कोही से कहिउ ना ई सब बात। एक बात जानू ना, सुकलैनिया बड़ी डाइन बा, आए के झगड़ा मचाए दे। अरे ए बड़की जिज्जी, तुहे बताई, कोई अस ना रहा गाँव के तुमका छोड़ के जे ना रहा हुआ, कुल मनई आज दुआरे रहे। तब तो बहिनी जम के बेइज्जती भय, हाँ नहीं तो माई बिटिया टाटी बांधे हैं जाना पर्दा लगाई के, वहाँ गौनैया के नियाद। सैया निरमोहिया बिछावे द्वारे खटिया, सैया निरमोहिया। सास ननदिया हमरी जनम की बैरन, सासू ननदिया मोरी जनम की बैरन, वही तौ बांधे मोर टटिया। अरे सैया निरमोहिया बिछावे द्वारे खटिया। टटिया कतूरी तारी सैया लगे गइलो, टटिया कतूरी तारी सैया लगे गइलो, सैया निरमोहिया मारे हम तकिया, सैया निरमोहिया मारे हम तकिया। सैया निरमोहिया बिछावे द्वारे खटिया, सैया निरमोहिया। एक बात जानू, ई तो रहा परपंच वाली बात। तोहरे घरे आज लाठी उठे के नौबत आइ गया। बूढ़ा बहुत रिसियान यहाँ, बुलाए के हमका कही ही कि आमे में बौर लाग गा है और जात जाओ का जोग टोटका कै आवा। हर साल कै आवत रही बूढ़ा, अब की ना चल पावत यहाँ तो कौनो बात ही नहीं ना। अब जनी राखी लेहे चला, जूता लेहे चला, और लेहे चला पानी, है ना, और धागा काला बांध आओ जाए ना, कुल बौर लसिया जाए ना, तब बूढ़ा मारी डरिहैं। अया मोर जिज्जी, चला चला जल्दी ना, बूढ़ा सचमा मार डरिहैं। एक बार बहुत बवाल कर चुकी हैं यह बारे। हाँ चला जिज्जी, चला जल्दी चला। बड़की जिज्जी, कई दिहु सब? हाँ जिज्जी, होई गए हो तो बतावा, अबही तो केहू आवत ना निहर हर। हाँ बहिनी, रखियो डार दिहन और जलो डार दिहन, जुतवो बांध दिहन, धगवो बांध दिहन, और मनाई दनाई दिहन भगवान का। हमरे सब आई तोहरे लगा, आवत जा, आवत जा। एक बात कही बड़की जिज्जी, आपन पेड़वा न बौरा यस है, सचमा नजरिया आई जाए। इतना मंजरी लाग ही बौरे हमा कि पूछा ना। हाँ नहीं तो सही कहत यहा, बिल्कुल। एक चीज देखा, हमरे सब चाहे जितनी होशियार बनत होई, लेकिन बूढ़ा के दिमाग आ जवन आज हियाँ हम सब पहुँच गए, हमें तनको ध्यान ना रहा, राम कसम। हाँ, तो बूढ़ा टोटकही यहाँ, तो उनका टोटका सब याद रहत, हमरे सब टोटकही पटकही यही ना है। ए ललका जिज्जी, ऐसा ना कहा, ये हम तो अपने भलेन के लिए सोची ही, हाँ नहीं तो। वह तो आज बूढ़ा ना याद देवाए होती, तो पेड़े में जानती है, अतरा बौर जहाँ सुकलाइन का नजर पड़ जात, मारा कुल खराब हो जात। का जनी कई चक्कर हम सब बिना आमे खोई गए इनके पथा में। माना वह वाली बात ही, यहाँ कुम्हड़ बतिया को नाही, कोहड़क बतिया के चाहे जब उंगली उठाए देती और हमार पेड़ खराब हो जात, अपना खूब फरत है आपन, आ खूब खात है, हमरे सबके बेर नजर लगाए जात है। बात तो सही कहत है। अरे हे जिज्जी, एक बात बताई, राम कसम, हमार ना एका देखि के एक ठो गवनई याद आवत है। हमार जियरा तो खुश होइगा एकदम। और तुहें जौन गवनैया याद आवत है, वका हम बताए देत ही कि आमे के महीना में कोयल बोलत है और कैसे लागत है। बताओ बड़की जिज्जी। कगवा बोलिया बोलई अब का करी, कगवा बोलिया बोलई अब का करी। कगवा बोलिया बोलई अब का करी, कगवा बोलिया बोलई अब का करी। जब मैं भइलउँ 12 बरिस की, पिया माँगई गवनवा अब का करी, राजा माँगई गवनवा अब का करी। जब मैं भइलउँ 12 बरिस की, राजा माँगई गवनवा अब का करी। जब मैं भइलउँ 16 बरिस की, राजा गए विदेशवा अब का करी, पिया गइले विदेशवा अब का करी। जब मैं भइलउँ 16 बरिस की, राजा छाए विदेशवा अब का करी, कगवा बोलिया बोलई अब का करी। जब मैं भइली 18 बरिस की, राजा लाए सवतिया अब का करी, राजा लाए सवतिया अब का करी। जब मैं भइली 18 बरिस की, राजा लाए सवतिया अब का करी, कगवा बोलिया बोलई अब का करी। दई ना देतू सासु ढाल तलवरिया, अपन हाथित परनवा अब का करी, अपन देइत परनवा अब का करी। दई ना देतू सासु ढाल तलवरिया, अपन हाथित परनवा अब का करी, कगवा बोलिया बोलई अब का करी। काहे का हतबू बहू आपन परनवा, चली जायो नैहरवा अब का करी, चली जातियो नैहरवा अब का करी। काहे का देबू बहू आपन परनवा, चली जातियो नैहरवा अब का करी, चली जातियो नैहरवा अब का करी, कगवा बोलिया बोलई अब का करी। काहे का जाई सासु अपने नैहरवा, देबै सवतिन का जहरवा अब का करी, देबै सवतिन का जहरवा अब का करी। काहे का जाबै सासु अपने नैहरवा, देबै सवतिन का जहरवा अब का करी, कगवा बोलिया बोलई अब का करी। बहुत ही अच्छा गाना है जिज्जी, यह गवैया रहे तब तक तू उठाए दियो। देखा है हम कि नैहरे ना जाए, सवती के जहर जरूर दे दे। अब बूढ़ा भवानी काटो का ना जनात है कि जवन बाद में लइके आए यहाँ बेटौनू, वका भगावे, का करे का पहिले वाली पतोहिया का भगावे, है नहीं तो। कहा था, उड़ई थवई का घर में राखा थी, आ जब यही है ओका भगावा चाहा थी। आप सब बताइए हमार गीत गौनई कैसा लगा और हमरे पेड़े में बौर लाग है, आपके में लाग है कि ना? वीडियो का लाइक, कमेंट और शेयर कर दइए।